और बिटिया भले हस? आज कसक फोन करे हैं, कइयो रोज से निहारी थे, बिटिया फोन नहीं करते, बिटिया फोन नहीं करते, अपने अम्मा के हालो चाल नहीं लेते, कइयो रोज से फोन नहीं करे। कहाँ काम धंधा ज्यादा बाढ़ गा है का रे बिटिया? अरे हे अम्मा, काम धंधा तो बाढ़ा है, आज मतलबे से करे अही, कौनो है तो नहीं? नहीं नहीं बिटिया, हमरे आस पड़ोस केउ नहीं है। बताओ बताओ, कवन मतलब है, बताओ बिटिया। अरे नहीं अम्मा, बतउबे ना, अब अउबे तबे बतउबे। अरे हे बिटिया, कहत अही कि केउ नहीं है, बताओ बताओ, जवन जवन कुछ बतावे के होए। अरे अम्मा, अबहीं हम और चंपा बहिनी अउबे दो मिला, तब बतउबे। अरे हे बिटिया, बताए दे, बताए दे, भौजैवे एक्को नहीं है तोहरे। हमरे लगे एक्को भौजैवे नहीं है, हम फोनवा में सुन लेबे, बताए दे, अब आए तो हइये। अच्छा चली आओ, चली आओ, दोनों भले अउबे। हम बहुत रोज से देखे नहीं है, यही मन कहत बिटिया आए जाए सामने से देख ली। ए अम्मा, फोन में तो ना बतउबे, भौजैवे बड़ी चंटी है, हमें पता है, बहुत चतुर चंटी है। ये कइती वह कइती परधी लाग होइहैं, बतउबे ना। अबहीं बैग वैग पैक करे ही, और तोहरे नाती पोता सबका लइके आइत है। भौजी हमसे कह दिया कुछ नीक नीक बनाए रहे। अच्छा अच्छा, ठीक है ठीक है। अबे बड़की भौजी खेते गए है, छोटकी तो लागी है घरे में, तो कह दी कि जवन है कि अपन सब कुछ बनवाए बढ़िया बढ़िया नीक नीक चीज, हमार बिटिया आवत है। और तोहका तो बिल्कुल न बतउबे, नहीं तो नवे बनाए, बता दिया हमार खाए के मन है तबे बनाए। इनका भैंसिन का काहे सीधा सीधा चलत, वही कइती मोड़ काढ़े रहते हैं, लाव बांध दी और पानी वानी पियाए लाई यही। अच्छा हे बिटिया, धर धर फोन, भौजी तोहार आए गई। का रे अम्मा, केसे आए बतलाए में जुटी हस, हमका देखे फोन उन धई दिही। अरे केहू के नवाए, केहू के नवाए, हमें बेटवन के आए आवर और केह के आए। चले अच्छा, हमें कुछ नीक नीक खाए के मन कहत है, नीक नीक हमका बने फटाक से लावा जल्दी से। अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, जात ही लइके अउबे वहीं बनाए के। कुछ तो हमें दाल में काला लागत है, बुढ़िया केहू से हहाय हहाय बतलात रही ही। हमें देखिस त एकदम में शांत चुपचाप होई गई। पूछ रही तो बेटवन के बताए रही है। चली ऑर्डर लगाए है बनवे का, चली बनाई चल के जवन कुछ कहे हुए। देख है अम्मा, हमार सबके रास्ता बैठी निहारत है। अबहिन देखे अपने नाती नातिन का तो मार खुशी से फूले न समाए। यही तो हुआ थी एक महतारी खुशी। चल रे प्रियंका, देख नानी बैठी है। अउ का बहिनिया, अउ का चमेलिया, अम्मा हमार सबके जैसे फोनवा करिन बताइन मार खुशी होई गे। पूछे लाग काहे ताई आवत है बिटिया। हम कहिन अम्मा भौजी हरी बड़ी चंटी हैं, आसे पड़ोस में परधी लगाए सुनत होइहैं, जवन है कि अउबे तबे कनवा में बतउबे। चल रे लड़का, देखत हर नानी बैठी है। ए हो हमार प्रियंका, सोनू, मोनू, सबे केहू आए गो, आओ, आओ लड़का, लइली, लइली। कबे से बैठी रास्ता निहारित है, जबे से हमार बिटिया चंपवा फोनवा करिस कि अम्मा अउबे, तबे से हम बैठी राह निहारित है। अरे हे लड़का, तोहरे मामी से संदेश दे दे यही नीक नीक बनवाए का, दोनों करहिया चढ़ गए हुए, छाने घोटे में लाग गई हुई, आ खिला ली तनी की। अउ लड़का भले रहा है, नीके रहा है। हाँ, नानी वानी कबो सुध नहीं लेते, फोन करवाई थी, तनिक हमका प्रियंका से बतलाए दिया और तनिक सोनू मोनू से बात कराए दिया। सब मिला बात नहीं करते ना लड़कऊ। नानी, अब बात करबे, अब बात करबे। पापा हमार हमें ताई फोन लाई दिए, हमार फोन होइगा। हाँ नानी, हमहू बात करबे, हमहू बात करबे, हमें फोन होइगा। अच्छा अच्छा, का रे चंपा चमेलिया, इनके सबके ताई फोन लाई देहे हस? देखे तनी ज्यादा लड़कन का देखे ओखे ताई फोन ना देहे। हाँ रे तो, हाँ, आँखी खराब होइ जात लड़कन के। देख हमार अम्मा, जैसे लड़कन से मिली मार खुश होई गए, जैसे कौनो सोना चांदी पाए गए वो लड़के जब से लगे बैठ गए। अच्छा, ई बताओ हमें, का वाय फोनवा पे कहत रही है कि अउबे तो फिर बतउबे, बताओ हमें। ए अम्मा, का बताई अब तू का हम, तोहरे किहाँ दुई ठी भैंसिया है, हम कहत रही एक भैंसिया हमका दे दे तू, एक भैंसिया चंपा बहिनी के दे दे तू। जानबे करे तू शादी ब्याह में तो हमरे कुछ दिहू नहीं, अब भैंसिया दुई ठी है, भैंसिया दे दे तू। जबे हुए ससुरे से ताना मिला करत है, कुछ मिला नहीं, कुछ मिला नहीं। हम कहिन कि अब की जाब वही भैंसिया लइके अउबे, जवन है कि बढ़िया हमें दूधो माठा मिले खाए का, और दुई ठी भैया है भैंसिया नहीं, इनका दोनों का दे दे तू। अरे हे बिटिया, का बताई अब हम भैंसिया का, भौजी तोहार चारा भूसा करत है, नान्हन से पाले है दोनों का, भौजी तोर दिए ना दे, नहीं दई तो हम देबे करी दे। एक तो एक भैंसिया आई छोटकी भौजी किहाँ से, एक भैंसिया आई बड़की भौजी किहाँ से, यही ताई तो और न दिए दे, कहे हमें नैहर की निशानी आए, जवन है कि दिए न दे भौजी। और देख बिटिया, अच्छा मुला कहब जरूर कह के हमार बिटिया बड़ी आस लगाए के आई है, भैंसिया दे दे हमरे बिटियन का, देखा दिए दिए कि नहीं दिए देते। हे अम्मा, भैंसिया तो तू का दिया इनका परे, हम बताए दी रहे, हाँ, भैंसिया ताई तो आई यही, और भैंसिया तो हम लइन के जाबे। अच्छा, अच्छा, ठीक है, पहले बैठ तो, बैठ पहले, तनी के पानी पत्ता कैले, भौजी तोहार बनवत यह बताए दे, यही कुछ नीक नीक बनवत हुए खाए पी ले, तो भौजी से पूछी, तो अपन जवन करे, कहे तसक हुए। ए अम्मा, भैंसिया तो हम लइन जाए के रहवे, हम बताए दीत है, हाँ, देबू न तो हम कौनो रोज रात में हकाई देबे, हाँ, कहूँ का हम पहले बताए दीत है, यही ताई हमका भैंसिया दिही उदय आज। अच्छा, अच्छा, चला ठीक है, चला ठीक है भाई, भौजी तोहरे कही थे, हमारे दोनों बिटिये आई हैं, एक एक भैंस दोनों को बांध दे, वैसे भी शादी ब्याह करे कुछ देहे नहीं, भैंसी ताई आई है, भैंसिए दे दे। जीजी हमार यही मना कहत है, जवन चौमिनिया बनावत यह, यही ढेर के नुआ मन का। अबे आई रही होलियन पे, जबे देखे तबे मुंह उठाए के पहुंची है हाय के। हमार सबके रोजी नहीं होते नैहरे जाए के, ये सब क्यों मुंह उठाए उठाए के लड़कन बच्चन का लइके पहुंची है हाय के। हाँ, अरे तो भैंसिया लइके आइन, बुढ़िया से पूछिन, "का है रे अम्मा, आय मार खुशी हस बतलान के से जुटी हस?" कहिस कि बेटा उनन से आए और के से आए, बताइस ना कि हमार बिटियन के फोन आए। और कहिस जा नीक नीक बनाओ जाए के, जवाना है कि बताइस ना, जानत रही ना कि बता दिया बिटियन के फोन आए तो कुछ बनाए बनाए ना। चौमीन वोमीन चढ़ाइन दे ही नहीं, हम कुछ ना बनाई। देखा हमें लगन नंदुआ जी के फोन आवत है, रुका बतला ली, देखी का कहा थी। हेलो, हाँ पायल के मम्मी, और सब ठीक है? अरे हाँ, हाँ, नंदुआ जी सब ठीक है, और हुआँ सब भले है ना? हाँ, हाँ, हियाँ सब भले ना, हम ही कहा था इनके प्रियंका हन के अम्मा गए हैं का? आय, घरे में बताई, बताई नहीं, इनके हियाँ हेरुआ परा है, जवन है कि झोला झंडी उठाई, लड़कन बच्चन का लिही पहुँची जाए की। आहे, आई है कि नहीं आई, कहूँ और गए हैं? अरे नंदुआ जी का बताई, सब लड़कन बच्चन का लइके दू बहिनी आई तो वहाँ बताई नहीं, हम लोग संदेश नहीं दी भौजी अउबे। अचानक पे आज टूट पड़ी यहाँ। जवन है कि वही अपने महतारी से बतलान रही, महतारी संदेश हमका सबका दिहिस कि नीक नीक बनाए रहा। और अब हम सब भाई बनात रही और कहे कौनो झंझट है का, आई है तो आई रहा दिया। अरे हम का बताई, काम धंधा के जून है और गेहूं काटे लायक भा, सरसों बर्रे सब काटे लायक भा है और घर द्वार छोड़ छोड़ के चली गए हैं। अब भाई हम पहुँचित है, लई जाए उनका। चला अच्छा धरित है। का कहत है छोटका नंदुए, हैं? का कहत है? अरे जिज्जी मार गुस्सा न है मऊ। और जवन है कि कहत है फौरन आइत है। अब भाई ना तो इनके चंपा रानी हन के आज बैंड बाजे भाई, घपौआ जब परे लागे तो फिर मजा आए। जवन है कि जब देखे लड़कन के लइके पहुँची है हाय कामे धंधा के जूनी। कही था जिज्जी तू का एक नीक संदेश दी। आई है अब इनसे दू मिला बनावे खाए। चला चली हम तू अपने अपने नैहरे बनावे खाए अब। अरे छोटका बहिनी का बताई तुसे, कहाँ जाए सकित, हमारो चार चार की भौजाई हैं, चार पांच भौजाई हैं, जवन है कि परिवार इतना बड़ा है, और हुआँ केहू पुछत्तर नहीं है। देखत हमरे खुदे केहू नैहरे से कब्बो नहीं औते, कौन मुँह लइके जाई हुआँ जहाँ से केहू औते नहीं बहिनी। होए सही, बनौबे खवौबे मुला जाब ना। चला बहिनी बन गया है चाउमीनिया, दीन जाए नहीं बहिन जरे बरे लागे, दई दीन जाए लड़के खाए, जवन कुछ बनाए यही। हे अम्मा, हम भौजी औजी से न पूछब जाचब, यत्ती बेर से यहीं ठाड़ यही। अबे न नाश्ता पानी कुछ लइके आई भौजी हरी। अब हम भैंसियन के खोल ले यही लइके जात ही। भौजी यहीं बता दिहु, तोहार दुनो नंदरानी आई रही, एक एक भैंस लइके गई। हाँ रे बहिनिया, चल खोल लीत ना है, एक एक ठी लइके चला जाए। दुनो बढ़िया दूध दी है, खावा पिया जाए, मोटावा जाए, लड़कन के खवावा पियावा जाए। जमाना है कि भैंस यहाँ नैहरे बा, तब हम सब दूधे के तरसी। चला नंदरानी हरी, जवन कुछ नाश्ता पानी बनाए यही खाए पिए, चला खात पियत जा। अरे ई भैंसिए हियाँ काहे ताई ठाड़ है जीजी? हियाँ भैंसियन का बांधी हो कि जहाँ बांधे के रहा हुआँ बंधतू? अरे भौजी हे, हम भैंसियन का लाई जाइत है, हम नाश्ता पानी ना करबे, इतनी बेर से आई यही, केहू बिना ना पुछत्तर भइउ, अब हम सब जात ही अपने अपने ससुरे, अब भैंसन का लाई जाइत है। अरे दादा रे दादा, भैंसन का लाई जात गया? अरे मोरी मैया रे मैया, जब से नान भरे के रहा है बच्चा, तब से हम पाल पाल के इतनी बड़ी बड़ी भैंस खवाए पियाए के करी ना, आज हमें दूध देती है, हमें लड़कन का खाए पिए का, हमका सबका खाए पिए का। तो तू भैया लउआ आई यहाँ, दू बहिनिये देखत है भैंस खोले खड़ी है, आय? हमें भनकौ न लागती न कहू है, आय? बुढ़च्ची तो कहे कि जवन है कि बेटवन से बतलाइत है, जा तनिक नीक नीक बनाओ खाए का। हम तो गइन बनावे लागिन, हमें का पता कि जवन है कि हम जवन भैंस वैंस पाले पोसे, चारा भूसा, 4 बजुए, 3 बजुए उठ के करी थे, उनका सबका लई जाए चक्कर में आई यहाँ दोनों नंदी है हमारे। ए भौजी, मिनहा ना कर, बड़ी आस लगा के आई यही, हमें पता रहा है, हमके मना ना करबे तो दुइनो भौजी हमें दुइनो के बहुत मया थे, हमें पता है, जमाना है कि यही ताई तो आवा है। और भौजी एक बात यहू सोच ली, हमें शादी ब्याह में कुछ देहे हस नहीं, जवाना है कि रोजे हमारे सास ससुर हमें ताना दिया थे, कुछ लइके नहीं आई हस, कुछ लइके नहीं आई हस। यही ताई आज हम कहा जात ही, भैंस दुई ठी बड़ी बड़ी भाया है और दूध वूध दिया थी, उन्हीं के लइके अउबे। अब भौजी अब आई यही, यही के लइ जाए ताई आई यही। या का कर काका, झूठ पे झूठ। अरे ये बहिन तो नंदुए हमरे लाए फोन करे रही है, पूछे ताई कि कहाँ गए है, आई है तोहरे खिया, और घर में नहीं है, हियाँ हेरुआ परा है, अब बतावत यहाँ कि तू सास ससुर पठे हैं, हैं? घर में तो तोहरे तू का सबका हेरुआ परा है, दो बहिनी का। का कहे भौजी, हेरुआ परा है? अरे मोरी मैया मैया, फिर तो हमार सबके मरम्मत होई के, भागई दे हमें, फिर भैंस वैंस लइ जा बाद मा। अरे दैया दैया, बताए तो हाँ फुरे नहीं आए, सोचिन सरप्राइज देबे इनका सबका भैंसिन की, और हियाँ भौजी भैंसा नहीं लइ जा दिया है, हुआँ हमार हेरुआ परा है। आज तो मरम्मत भय कस के फिर। चल रे बहिनिया चल, नहीं वही आज तो कस के मोंगरी चटकी। अरे बिटिया जौन भौजी से बनवाए यही नीक नीक, चल पहले खाए पी ले तो फिर जा। ए अम्मा, खाब पियब ना, अब जात ही, जात ही। और देखे फिर कौनो रुआ जउबे नहीं, पता ई ना लागे तोहार भैंसिया देखा कौनो रोजिया रतिया में खोल लइ जाई। मुला लइ जरूर जाओ अम्मा, चाहे हमें रात में लइ जाए पड़े, आज भले के नहीं लइ जाए देती हैं भौजी हरी, मुला भैंस जाए तो जरूर हमरे घरे, हम बताए दीत है। चले लड़कौ घरे, नहीं बप्पा आज हियरे निखरा है, आज कसके सबके मरम्मत हुआ थी। या का कर काका, भैंस इतने दिन से पाले पोसे, हम यही कहा कि कौनो रोज रतिया में खोल लइ जाए। अब हमका व्यवस्था करे के पड़े, अपने कमरे में न बांधे के पड़े भैया अब हमें। और हम कहाँ बांधबे का कि रात बिरात न खोल लइ जाए, नहीं यह के कवन भरोसा चंपी चमेलिया के, हैं? चंपी चमेलिया कवन भरोसा, चाहे जौने रोज रात में आवे, पता लागे हमें दवाई ववाई सुंघाए के खोल खाल के लइके चल दिए। जीजी, हमका लागत अब हमें आधी रात हमें सोवे के पड़े, आधी रात तुम्हें सोवे के पड़े। अरे तो दोनों मिला के बारी लगावे के पड़े, आधी रात हम सोवे, आधी रात तुम, तबे भैंस बची है भैंस। मुला भैंस लइ ना दीन जाए, दीन जाए इनका चंपा चमेलिया हन का, बड़ी चालाक घर कोलिया में है, जमाना है कि आई रही है माई हरी भैंस लइ जाए, जमाना है कि लइ ना जाए पाई, बतावत है रात में लइ जावे। हाँ तो बहिनी जीजी हरी देखत गऊ हमरे चंपा चमेलिया हन का आई कौनी दिना भैंस लइ जाए। अरे आवा तू रहा, खा पिया, जवन कुछ करा धरा ना करा धरा, खाए पिए तोहका मिले, मुला ई थोड़ा हुआ कि हमार नान नान पाली भैंस दुइनो खोल के लइके चली जा। अरे कबो पड़िया वड़िया होए लइ लिया जायु, मुला की थोड़ा हुआ कि हमार सरिये सून कइ दिया, हैं? पूछी ना जांची हमार दुइनो भैंस लइके चल दी। चला भले अहै नंदुआ जी फोन कइ दे रहे, बताए दी छोटका, दुइनो भागी। देखा मुला कहीं अहै कौनो रोज रतिया में खोलबे, अब हमका बंदिश करे के पड़े भैंसिन के, भाई नहीं खोल वोल लइ जइहैं तौ फिर। तो बहिनी जीजी हरी तोहरे सबके खिया यही दिना एको नंदी अहै कि नहीं अहै? हमरे भाई दुइ ठी अहै, दुइनो यही दिना अहै, भैंसिन के बड़ी चाहुत करत ही। तो बहिनी जीजी हरी भाई चली सरिया वरिया बनवाए ली नीक नीक, जौने में दरवाजा केमाड़ा सब कुछ लगाए ली, नहीं कौनो रोज खुल्ली सरिया है खोल लइ जइहैं हमार भैंसिया तो रहिन जावे हम। तो भाई बहिनी जीजी हरी बताई जरूर कि वीडियो कैसा लाग। वीडियो नीक लाग हो तो वीडियो को लाइक कर दिया जाऊ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाऊ, जौने दूसर वीडियो सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।